हेलो, नमस्कार भैया बहिनी हरा। देखा, कंजूसी ना करा करा, अपने अंगुरिन में थोड़े से प्रेशर डार के सब्सक्राइब वाली बटन दबावा करा। का करे के है? सब्सक्राइब वाली बटन दबावे के है और हमारे वीडियो का देख के लाइक करे के है। ठीक है, तो चला फिर आज का वीडियो देखब शुरू करा। मजा ना आवे तो पैसा वापस। अरे का है बसंती भौजी, आज बहुत गोहूँ धोती है, बड़ा बगन्ना फैलाए है, कुछ करती वरती हो का? हाँ, करत हूँ ना, तुम्हारे भैया का दूसर बियाह। अरे भौजी, अरे भौजी, तनी न्यात का बता, न्यात का। जौने दिना दूसर बियाह हो जाई ना मोर भैया का, वो दिना ये घर में तो अब बैठब ना होई, जौन बनी डान फिरत रहत ही। तो तुम ऐसी बातें करती हो, अब अपन खा पिया के गोहूँ ना धोऊं, जरूरी है कि जाए कुछ करे तय? आज भौजी का पारा गरम है, का बात है? लागत है भैया से लड़ाई होई है। तुम्हारा भैया हई है इंतना का, मुही कहिस कि मंडा से गोहूँ निकाल ले, मैं धुवइहों। अब अपना तिड़ी पुचक्कर होइगा, पूरा नल चला चला के बखरी भर के गोहूँ धोयो, मोर हाथ धर गई, तो गुस्सा आई ना। और ऊपर से तुम जहर बतावे आ गया। अच्छा, तो भैया के भुकभुकी मोए ऊपर। ठीक है, कोनो बात नहीं भौजी, निकाल दे, निकाल ले। वो तो मुही अम्मा भेजी रहिस कि जाए के बसंती भौजी के लगे चली जा। अब ऐसे पूछिया कि बाजारे चले थे। बजारे? बजारे काहे का? अरे भौजी, तुहे नहीं है पता? अरे बांदा मा एक ठो बड़ी नीक दुकान खुली है नई, और नई दुकान है ना तो बड़ी सस्ती साड़ी बेचत ही। तो मोर अम्मा, अमेलिया वाली, पनगरा वाली, रसिन वाली, नरैनी वाली, और गोहर पूरा गाँव जात हवे। तुहे नहीं है पता? अम्मा कहा जब बसंती भौजी का पूछिया, वही खातिर आया ही हम। अच्छा, ये बात आ है। अरे गोहा मुही नहीं पता रहा है। अरे चलिहो, चलिहो, काहे ना चलिहो, किन्ना चले खावे। ए घरे आज तो मैं गोहूँ धो डारे हूँ, आज बड़ा काम है, किन्ना चले खाए। अब ये तो मैं पूछी नहीं कि ना आयो अम्मा से, पूछ के आऊँ का? अरे हाँ, हाँ बेटी, पूछ के आवा। आ जो आज कहा तो कह देना आज नहीं, सकारे चलबी। तनी मैं इनके जेब से कुछ बहुत पैसा चुराए ले हूँ। अब भले ही सस्ते में है, तो कुछ बहुत तो पैसा लागी ना। अरे ले आते बे 2-4 कुंटल साड़ी खरीद के। हाँ, हाँ भौजी, जात हूँ मैं, पूछ के आवत हूँ अम्मा से। अरे बसंती, ये रिंकिया काहे का आई रही है? कुछ काम वाम रहा है का? कि कुछ मांगे आई रही है आज फिर से? मुझे पता है, ते गांव भरे का दान बहुत बटती है मोन रहते माँ। अरे, अरे, जाने हो धन्ना सेठ, वो काहे खातिर आई है, काहे खातिर नहीं आई, वो तुम्हारी समझ से बाहर है, ठीक है? तुम आपन काम करा करा, मोर काम के बीच में अड़ंगा न डवावा करा। सुबह सुबह से तेरी पूजा कर हो जइहा, आज मो करम करा डाया। मंडा भर के गोहूँ धुआ धुआ के, झूठ बोल के कि मैं गोहूँ धुवई हूँ, पानी चलवई हूँ। तुमसे तो मैं आज होरा हूँ, होरा। मुझसे बात ना करया। अरे मोर चमेली के महतारी, ये तो एक गोरे गोरे गालन में ना इतना बड़ा वाला गुस्सा नीक नहीं लागत है। अरे मोर रानी, बड़ी नीक ही, बड़ा काम करत ही। मुआ। जाके अपन बहिनिया का जा, मुआ। मोइसे ना ज्यादा एंठ तुम रचा। निकरा होई कौनो काम, जानत तो हूँ मैं। अरे मोर बसंती, गुस्सा थूक। आज बताऊं, मोर एक चीज का मनाए करत है, बता, करी है? कहा, तुम्हारे मन का मैं ठेका लिखाए हूँ का? ओ, सात ठा भौरी पार के लाए हो का, उठाए के लाए हो का? ठेका तो लिखाए ना। अरे, इतना गुस्सा से बात ना करा कर मोर रानी। आज बताऊं, मोर मन करत है ना कि मैं अमिया की चटनी, अब बढ़िया तोय हाथ की चना की रोटी, अब बढ़िया भाटा का भरता खाऊं। मोए मोहे मना पानी पानी आए आवत है। बना डार, मजा आ जाई। दोनों जने बढ़िया एक टाठी में बढ़िया अमिया के चटनी बढ़िया चाट चाट के खइबे। कहा, बेसाह दिने हउ का तुम अमिया के चटनी खाई है? कहाँ पाऊँ आम कि तुम्हें अमिया के चटनी बनाऊँ? यह पूछे वाली बात यार, हर चीज तो तय मलकिन है, मंगा लेती है, मंगा ले बढ़िया आम, बढ़िया हो जाए फिर चटनी या रोटी। अमियन का रेटो पता है? अबे आगी लाग है आगी, अबे शुरुआत है, बहुत महंगा होत है। मैं नहीं इतना पैसा बर्बाद करती हूँ तुम्हें ये जिभिया से वाद का। देख चमेली की महतारी, ते मोय खाए म ना कंजूसाई करा कर। जब कहि दीना, मुही आज अमिया की चटनी खाए के है, अरे मोय खेत काटे म मन न लाग, मैं आधा गोहूँ काटत छोड़ के आयो कि तोइसे बढ़िया कहियो तो ते प्यार से बनाए द्या है। अरे वो राजा राम के मेहरिया का देखते हो, रोज बढ़िया खेते म आमे के चटनी बनाए के, अब बढ़िया पाए हाथ के रोटी बनाए के, मूड़े म धर के कल्यावा लावत ही। आए हाय, का उनके जोड़ी है, का उनका प्यार है। एक मोर करम फूट है कि मैं घरे आए के कहा तो तब भी नहीं बनावत है। तुम्हारे रोज के नए नए उकौना चुवत ही, तो मोय निहा इत्ता बलबूता। न कमाए के, न धमाए के, 24 घंटा घर में बैठ जइहें। कित्ता तुम खेत काट देत हियो, हैं? 11 ठैया मजदूर न लगवाए होतिउ, तो अबे का मो खेती नष्ट होई गे होत। जाए के हुआँ रचिहें पंचौरा, ना करत ही कि मैं गोहूँ काट के आए हूँ। यार बसंती, ना मोह धोए दे, ना धोए दे। यूट्यूब देखे वाले भैया बहिनी हरे का कहिहैं? अच्छा तो बता, चटनी बनावत है कि नहीं बनौती है? नहीं बनौती आहूँ, जा का कर ल्याहा। अरे बनाए दे। एक दाईं जब कहि द्या करत हूँ ना बनइहौं तो ना बनइहौं, सुनाई नहीं द्या करता है का तुम्हें? दई दिहिस, दई दिहिस, जगदम्बा। देखत हो भैया बहिनी हरा, अपाय बसंती के चौंडराए, राम दे एको से चीज मोय खाए का मन हो ना, तो लरबहाना रहि जात हूँ। इनतन के हाल करत ही। अरे थोड़ी समझा द्या, पति देव आहूँ यही का, थोड़ी से मोय आज्ञा का पालन करा करा। कमेंट मा समझा दी ना, मैं देखिहौं कमेंट सबके कि को को समझावत है, को को नहीं। अब भैया हरा, तुम्हारो मेहरिया इनतन के करती हैं, थोड़ी कमेंट मा बताया तो थोड़ी मोय बोध लाग जाई कि सबके दशा एक आहे, नहीं तो राम दे, बहुत हताशा हुई जात हूँ। इनके पंचायत जो सुन चुके हो भैया बहिनी हरा, तो मोरो कहा मान लीना। हमारे चैनल नीलू कार्टून कॉमेडी का सब्सक्राइब जरूर कर लीना। आ हमार वीडियो देख के ऐसन खाली हाथ ना निकर जाया, अपने हाथ मा थोड़ी से जोर लगाए के लाइक वाली बटन दबा लीना।